ले, होई गा तहार टाइम। अबहीं हो देखो, आधा घंटा पहलवा चल देत हा ऑफिस। ई बाऊ, ई कुल हमेरा ना चली, हाँ, नाहीं तो ऑफिस खुलत है 10 बजउआ, पहुँच जात है पहलवा। अरे, समय से पहिले पहुँचे के चाही। जब टाइम से तू नाश्ता तैयार कर देथू तो टाइम से हम ना पहुँची? अरे, एक आध घंटा पहिले पहुँचे के चाही, वहाँ पहुँचे, बातचीत सबसे करे वरे, तब मूड फ्रेश हो जाए, तब अंदर जाए। अच्छा, बहुत होशियार हो तू। हो देखो, अब हम तुहे समय से खनवे नाहीं दियब। अउ अगर अब समय से कहियो खाना दे दिहन तो असिल खरहरी बहू नाहीं। अरे का यहीं खड़ा है हमार नाव लियती हो, मने मर्द हुई। जाओ एक गिलास पानी ले आओ ना ललका, ले आओ यार। कुछ नाहीं, ललका टलका पानी लइके आई है। हाँ, पहिले मैं जात है, एक आध घंटा पहिले जाओ वहीं पियो। ठीक है, जाइत है, ऑफिसिया में पी लेब और का। और बताओ, कुछ लावा हो खाए? तू नाहीं जानत हो, 8 रोज होइगा तरकारी वरान है, तरकारी खरीदे आयो। और तनी का एक टुका कटहर ले लियो, हमरे कटहर के तरकारी बहुत नीक लागत है। अरे तो तोहरा ही पसंद का तरकारी आवत है, का नीक लागत है, अइबे करी। अच्छा ठीक है, चलित है। हे पिंकिया के पापा, हमरे काने काहे सक्का होत है? अरे यार, तू आग मोटरसाइकिल का ठाड़ होई गयू। हाँ तो मने हमरे सक्का होत है, हमें तो लागत है कि एक आध घंटा पहलवा जात हो, कौनो कहीं ऑफिसिया में राखे हो। बाप रे बाप, ई हमार मेहरारू सक्का मरी जात ही। सक्का कौनो इलाज नाहीं है। जतनी सक्कही मेहरारू हमें मिल गए, वतनी सक्कही संसार मा ना केहू मिली होइहैं। हाँ, हाँ, नवा नवा नाव निकाल दियो। बस ललका के जगही पर सब हमें सक्कहिया कहे लागे। हम एक बात पहिले बता दीत है, सलोनिया के बापा, जात तो हो, लेकिन ऑफिस में जब जायो, तो कौनो लेडीज के ओर ताके वाके ना, बताई देत है। हाँ, इतनी सुन्नर हम हई, कपूर घत गोरहर गोरहर हमें पाहो, और हमें छोड़ जाए खुआ निहारो। अरे दादा, तू हटाओ, जाए दो ना, हमार ड्यूटी छूट जाई, मारू दियर कराई दू, जतने सौकेरे जाबे रहन। हाय रे बाप, देखो के सौकेर में जाबे रहे यार। अरे तू बहुत दूर का चला हा, अंदर का बात बाहरे आई गए। आही, जवन सोचन एकदम वैसा भाई। जाए दो यार, जाए दो, जय घरी रहब, तय घरी खाली दिमाग खराब होई। हाँ तो दुइनो कान खोल के सुन ले का, जान ले जौन कहे हई, ओका हुआँ से राख्यो, वहाँ निहारे ओहारे ना केहू का बस। निकर लियो खरहरी यहाँ से ना, अब करियरे बाची जाई दुनो परानी में। संभाल के जायो और टाइम से जल्दी सोहर से आ जायो। अरे पहिले घर से निकरे दियबू कि निकरा ना आई ही जाब? निकरब ना आई ही जाब। इतनी सुंदर हम हई, ई नाई सोचता कि 1 घंटा आधा घंटा घरे और रहली, तनी भर मेहरारू लगे। हो, 1-1.5 घंटा पहिले ऑफिसिया में जल्दी रहत है। दिन रात वह ऑफिस संभाले है, 1.5 घंटा हमरे लगे ना रुकता है। हुआँ 1-1.5 घंटा पहिले जावा चाहा ना। घबराओ ना, कुल का पता तो हम लगा के रहब। हमरे कुल गलतियाँ है, जौन टिफिनिया तैयार कर दी था समैया से। रोज जब चिल्लाता, तरकरिया भरिया, पिसना सनेरिया, रोटिया पोएरिया, तब मजा आवत, कहस पहिले बनाए रही था। चली दादा, कपड़ा लत्ता छाँटी लड़कन का। हे मरदा जरले बा जियरा रे अपने ऑफिसिया से। बात कही और समझे कुछ और, बहनवा मारई रे, हाँ, हाँ, मारई रे। कि मरदा जरले बा जियरा रे अपने ऑफिसिया से। जाई, फींची धोई। अरे, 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 रुको, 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 हे भैया, हे खरहरी, अरे रुको भैया। हाँ, का भा भौजाई, कौन काम लाग गए? अरे भैया, अबहीं घरा छोड़ के आधे रहिया पहुँचा हो ना, चल चलते हमार घरा तक छोड़ देते हो। बहुत तेज घाम है भैया, जनते हो कितना जोर हवा बयार हौहार बहत है साइत। अरे गए रहन बैंक के केवाईसी जमा करे, तो जैसे ही गौवा तक भैया लौटन तैसे जान परे जैसे तांवर आवत हो, पैदर गइलो रहन जनते हो, हमरे दुल्हन आई हैं। चला गा, हाँ, बहिन के लड़िका भा है, तो हमहू के लइ जात रहे, तो हम कहन एकदम अपना चला वाला जाओ, नेवताही सौताही कइया, तो बाद में हम चलब। अच्छा, चलो छोड़ आई, हमरो ऑफिस के देर होत, आज घर ही देर होई गए। लेकिन होई एक दिन देर सही, जब आप कहत हो तो चलो छोड़िन दिए रे। हाँ, गाँव गड़ी भौजाई हो, छोड़े में कौन बुराई है, नेकी करे के चाही। आओ बैठ लो भौजी, यह साइत तो पप्पू भैया यहाँ हैं। हाँ, तो कहित नाई है, आवत तो अइला, हाँ, चला गा, बहिन के लड़िका भा है, तो हम कहन जाओ, चला जाओ, अपना टहर घूमियो, तब बाद में हम चलब, मौका नाई रहा भैया, हम जाए का। और तैका जानते हो, हमरे जाए में खर्चो है। तो मेहरारून के जाए तो खर्चा रहता है। अरे भैया, भेटाए गयो, बैठाए लियो दादा, हाली सब पुट्टे से घरे पहुँच जाब, नाई मर जाए पैदल चलत चलत। हाँ, यह घमवा नाई बर्दाश्त होत, यह सैतिया का। हाँ भैया खरहरी, यह घमवा दादा नाई बर्दाश्त होत। हे दिलवा ले गइल, हे दिलवा ले गइल पियर की फराक वाली, दिलवा ले गइल। अरे हे भौजाई, अरे तनी आपन सुइलवा देतिउ, हमरे बेटवे टूट गए सही कर। अरे हाँ, दे दो, आपन वाला काम चलाई, तब अपने बेट वेट लगाए तो तहार लाग दई जाब। बाऊ, सुइलवा तो हमारो, ए भैया, टूटा उटा ना है, लेकिन बाऊ जंगान है, मुरचान है, ओका पिटावे का भैया। देखत हो, कैसे गाँव भर के मनइन का जहर नाई दिया चाहती। अरे ऐसा से मनई काई, जान परत है इनका कबो कहूस काम नाई लागी। अरे भैया, का बरबरात हो, बहाना नाई मारित है। अरे भौजाई, सुनो, सुनो, कुछ जान पायु है? नहीं भैया, कुछ तो नहीं। कवन बात होई गए? कोनो बात लाओ का? अरे खरहरी भैया के देखेन हा, पप्पू बहू क बैठा के लाके मोटरसाइकिल से गउँवा में छोड़ि के तब गए हैं ऑफिसिया। हाँ रे बपई, तब्बे तो वह जल्दियान रहा था घरा से। तू अपने आँखी देखे है? हाँ, हाँ, ललका भौजी, अरे हम अपने आँखी से देखेन हा। अच्छा, आवा आज अब्बा वनका हम खबर लीत है। हो देखो, गउँवो मा गुल खिलाए हैं, हम तो जानी खाली हफिसिये मा। हे ललका भौजी, अरे देखो, हम्मा ना लगायो गायो, हमार नाव ना लेवे जायो कि वनही देखिन हा। अरे हम तो अपने खेते मा मेड़ हेउरी बान्हत रहन तो नजरिया परि गए। अरे तो का करबो बाबू, नजरिया परि गए तो कहूँ आपन आँख फोरि लेबो? वो ना सब है वैसा है, यहाँ दुनिया के देखावत है तो दुनिया देखबे करी। अब मने हमही के देख लो कमासुत भैया, केतनी हम सुन्नर गोरहरा दुबरा पातर हई। कवन जरूरी है वो हमरे सिवा अपने मोटरसाइकिल पे केहू का और बैठावे? रुकि जा, हम लाइत है तुहें सुइला दीत है। तू हमें बात बताए हो तो तुहें भला सुइलो नाई दियब। जानि गए ना जे भेदवा, अब आवे तब बताइत है उनका। हमहू जानित है मेहरारून से कैसे सामान निकारे क है। जाओ लइका आओ, पहले तो बहाना मारत रही। देखो कस कहूँ देर लगावत हैं। होई गए टाइम ऑफिस से आवे कर, जाए जात रहे। अभिन तकुल देखाए नाई पड़े। बाझि गए होइहैं कौनो तीसरा में। अरे ऑफिस का अलगे, गाँव मा अलगे, कहूँ रहियो में कि केहू होइहैं। आइ गयो तू? अरे तू ही का गोरी था सीधा भूखा लइका, आओ, आओ। अरे, ई ना पानी ना दाना, जैसे पहुँचन बरसे लागे हमरे ऊपर तू। हाँ तो नाही कहूँ, काहे ना बरसी हो? जातो नहीं पप्पू बहू से लइका पानी पिया हो। आइ गयो ऑफिस से, तो सगा लको जाए अगुआरा, हैं? जाओ, के न करते हुए। अरे तो ई काव कहत हू यार? पप्पू बहू नाव काहे हमरे साथे लगावत हू? वह चाहत हू कि गाँव गढ़ी मनई आवे तुहसे लड़ाए। देखो तू हमें चाहे जौन कह दियो, ठीक है, हम तहार मर्द होई, तीसरा केउ नाई बर्दाश्त करी। कैसे नाई केउ करी? के नाई जानत है पप्पू जिंदगी भर दिल्ली बम्बई कमात है, अब पप्पू बहू के चलत रहा फाजिल दर्जी से चक्कर, अब तुहें हेर लिहे ही। ओहो, आहा, गजब गजब का तू बात करत हो भाई। अब वह करेजवा चीर के निकारे वाला कलाकरिया नाई जानित है बजरंग बली घत, नाई अब्बे देखाए दीत कि तू ही हयू बैठल अंदर, तोहरे सिवाय केउ नाई। नहीं, नहीं, रहे दियो। जवन मरद हरामी होला, ढेर मीठ बोलना रहत है मेहरारून के मामला में, मेहरारून से मिठवाए रहत है। तू अन्हे बैठाई के, लाई के, गाँव के गोइड़े छोड़ के गयो है। और तब्बे तू जल्दियान रहत हो कि लाओ, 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 हाली, हाली, धई लियो टिफिनिया, निकर दी पहले में 1.5 घंटा। यह कुल तू 1.5 घंटा करत हो। अच्छा, रुक जा, रुक जा, तनी भर हमरे ऑफिस से फोन आवत है, 1 मिनट रुको। Hello, hello, hello. हाँ, के? अच्छा, अच्छा। हाँ, का काम है भैया? पैसा दे दी? मेहरारू तोहरे तबीयत खराब है? कितना काम है? 1000? अच्छा, तो फोन पे कइ दीत है। ठीक है, ठीक है, ठीक है, अच्छा रखो, जाओ, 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 ठीक है, झट से दवाई वाई कराओ। हाँ, हाँ, डार दीत है। और सुनो, ऑफिसिया यार चेक कर लियो सुधे, ताला वाला बढ़िया मार दियो तो। अरे, आज हम 10 मिनट पहले निकल आ रहन मर्दवा। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, चेक कर लियो, इसे तलवा हींच हींच और कहत बस। अरे, कइ दीत है भैया, कइ दीत है, हुआँ साहब ही कहो है, भुला जब इतने हाली, कइ दीत है, रुको। 1000 होई गए। देखो कस तू ऑफिस से 10-15 मिनट पहले चले है, और हम बैठी अगोरी थे कि आज देर होई गए, काहे ना आए, और हुआँ से तू जल्दी चला रहे हो। वो तो फोने में अपने ऑफिस के मनई से बतुआने हो, तब तू पकड़ में आयो। अरे यार, ग्रीसिंग ग्रीसिंग करावे के रहा मोटरसाइकिल, हम तो थोड़ा जल्दी निकल गए। तेल वेल डलान है मोटरसाइकिल में, लाइन लगावे के पड़ा था, भीड़ रहा था। हम कहल लाओ पहले निकल के काम इतना कर ली। अच्छा, ई बताओ, और ई जौन ऑफिसिया से मनैया फोनवा करे रहा, पैसवा मांगत अपने मेहररुआ करती, हमें तो लागत है बाबू ओकरे मेहररुआ तू राखे हो। अरे यार, ई तू केका केका कहि देबू? ई कै मेहरारू हम घूमत लिहे फिरित हो? जान पड़त है ना आसान काम है। मने अब यह हमार काम रहि गए। जवन दुनिया के सबसे कठिन काम है, आपन एक मेहरारू नाई संभार लिहे थी, हाँ हम 16-16 मेहरारू टंगियाए घूमित है। नाई बाबू, तब्बे तो दवाई करा पैसा जुरती न हुआ का दिया था कि मने कौनो हिसाबन ठीक हुआ है। तू अब पगला चुकी, डिप्रेशन में आई गई। हाँ, हाँ, पगलाए काहे नहीं गई, बहुत तू होशियार हो। अच्छा, ऐसन है, तू चलो खाना निकारो, हम हाथ गोड़ मुंह धोई के फ्रेश होई के एक बार खाई, थका आई। कुछ ना जाने तो तू आपन आदतियो पहले छोड़ो। आ यार, मने हमार आदतिया इतना खराब है जितना तू जानत हियो। अरे अच्छा, घबराओ ना, वो तो हम थाहे लगाए ले। आवे को तो झट से आओ, ना हम दूसरे काम में लपटिया जा। काम करी मन मेरी हम और राखे हैं 20 ठो, तैसे ना करवा पाता। गजब न रखा हमार, ये तो जहिक पावत ही तहिक कह दिया थी। यह तरीके से तो हमार मौत हो जाई एक दिन। अरे क्यों है? अरे ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, अरे सुनबू हो? अरे पप्पू बहू आ है, सुन लो तनी। हाँ सुनाओ, कौन सनेसा लायू? अरे ललका जिज्जी, तनी एक पसर एक खोंच दूध होत तो देतिउ, हमार भैंसिया पियाई लिहे रही, अरे हमरे दुल्हा कलिहाँ चला गए रहे, हमरे बहिन के लड़िका भा है, तो वह कहिन लाओ ना तैती बतैती मने परा है कुछ तो अपन चला जाई, तो वह गए रहे। अब ओहर से हमरे बहिनी के लइ आइन, मने हमरे कई बहिनी, तो एमे से एक मिली कही जीजा चलब, जीजा चलब। अब ओका लइके चला आए हैं। अब काली चाह का आज पहिल पहिल दिन हुआ पियाई। अब घरे गाय भैंस अच्छा तो कीन, अब आज पियाई ली, सब का करी, दुधवा खोंच नाई रहि गए, होत तो देतिउ। मने कहो पप्पू बहू, तहार अकिलिया बुद्धिया कहूँ घास चरे चला गा है? तोहरे घर के बगलिया हम दूध मोल बनाए है, ई मोले में से केउ आने आवत है दादा? इतनी निघर कट्ट मेहरारू हम कहूँ ना देखे। हो देखो, अरे मोलवो में से मनई एक खोंच दइ देत है मौके पहिया अगर केउ आ जात है। हमहू मोल लेत रहन। बड़की जीजी दखिनहा भई ये सब अगर पहुँची जात, मोलवा में से एक खोंच दइ दी। जब केउ नाता बात आवे माँगे पहुँचा उनके लोग। ई सब हुअन जानत है, ऐसन लाग रहत है। लाव ना हरामजादिनियो के दुधवा दइ दी और देव से पहिले ना झौंसब जरूर। हाँ, नाते बाते कहाँ एक पसर दूध नाई देती, मोल आवत है मोल। अरे मनई कहत लाओ मोलवे में से थाम दे, केहू के इज्जत तो इज्जत। जहर नाई ये दिया चाहती, वैसा नाई पूरे गाँव में सब कहत है दादा, वह काटी अंगुरी पबुहा वाली हाल हब्बा मुँह सद्दा जद्द निकरी। हले लिया। और एक बात सुन ले भाई भी नहीं, एक गिलासा हम नाप के दे दियो, एक गिलासा हम दे दियो। हमरे छोटवार लड़के हैं दादा, रोवे लागत है। ओ, तोहरे कहस पहिले सोचे हई कि तू अगर एक गिलास देबू, तो तुहे भी नहीं लाके एक लोटा दई जाब। एका हम घर ही सोच के चली रहन कि अगर एक गिलासा दीहे तो एक लोटा दियब। खोली भर कही का अपन जबान तू खराब किहू। अच्छा सुना, दुधवा तो हम तुहन दइन दीत है, लेकिन ई बताओ कि काहे तू हमरे मर्दू पीछा परी हो, अपन मर्दा छोड़ के? अभी तक तो खाली तोहरे डरा रहा, अब तू अपन बहिनियो आन लिहू। अब चले, वनहू से हमरे मर्दू के सेटिंग होइ जाए। ओही रे बपई रे दादा, हमार देवर हो दादा रे बाप, भौजाई महतारी समान होती। अरे बपई गजब हाल है, तू का कहती हो? पप्पू बहू बात ना बदलो जानियो, तू सन्नाम ही हो। ई किया तुहसे कहा हो, तेकरे मांग एक बार नोच ली। काहे बताई हो? बतावे वालन के कहूँ नाव लइ जात है का? केउ मरो मदद करे ते का हम चली तुहें बताई के, हैं? तू बड़ी होशियार हो। मने अबहीं वही दिन हमरे मर्दू के मोटरसाइकिल बैठ के आए हुए गाँव गैड़े तुहें छोड़ के भाग गए ना। तू टाइम से ना वन्हा जाए देथू, ना टाइम से वहर से आवे देथू। अरे बपई, वही दिना हम गए रहन बंक, बंक से लौटी रहन, गए रहन केवाईसी जमा करे। औ दादा, हम ना होई तब्बो हमार काम होइ जात, हमरे मर्दू रहे नाई। जानियो, ना कौन जरूरी है तोहरे मर्द पे हम बैठ के जाए, अपने मर्द रहत आछत, हमार मर्द इतना हम मुहात हैं, हम दूसरे मर्द के ना लपकित। इतने जोर जोर आंधी बौखा चलत रहा, उ मेर घाम भेटाने, हम कहन, "भैया, तनी गँवा गोड़े छोड़ दे बाबू।" बेचारू जुरतिन कहिन, "आओ भौजी, नेकी करे के चाही सबके साथे।" बैठा खोई दो कदम छोड़ दीन, और तुम्हारी हमें बदनाम करत हियो। रहे दो, हमें दूध चाहबे नहीं करी, ना लाई जाबे, तनी बेसरम नाई है, पेट भर दियो तू पहला में बतियस। मंगही खा हमें तो सोरा दुआरी है, केहू ना केहू दई दी है। अबहिन तक कुल अपना बैठत रही मोटरसाइकिल पे, इनका बहिनियो बैठी। अब तो डबल ड्यूटी वाला खेली कैसे खियाल, दादा रे माथा फेल हो गईल। मार डारी पपुआ बहू हमरे मर्दक। असली ड्यूटी ये करवावती हैं। मरी गई ना, ले गई दूसरा, चाहे ले जा, चाहे ना जाए तो चीनी डार के ढकवा लिया। हाँ, हम वैसे अपने मर्द से रोज लड़ कर हाथ दिया बनाए रहब, तब तो जीत पाइबा। नाहीं तो दादा चार बात बोलब तो हाथ के तावर आवे लगी, चुपाई मार लिया करब, बराबर जीतब ना जाए बात कहीं तय बात। मरी जाइत है मेहरारू, खाली जवाब सवाल दिन भर चलत है घर में। अरे भैया खरहरी बड़े मौके से रहो। हाँ बताओ फाजिल, कौन काम है? अरे भैया अपन मोटरसाइकिलिया तनिक भर दइ देते, हमरे मेहरारू का अचानक तबियत खराब होइ गई, तनिक देखाए लाई। लइ लो, लइ लो मर्दे सामी, मोटरसाइकिल कौन बात है, लइ जाओ। बस थोड़ा टाइम से आ जाओ, ऑफिसिया जाए के रहत है ना। नाही, मोटरसाइकिल कतई नहीं दे जाए गाँव मनइन का। लइ जात है, तूरी लावत है, फूंक लावत है, मोटरसाइकिल हाली हाली सर्विसिंग मांगत है। जब सर्विसिंग करावत है तब तो नाई के दे देत दाम कि लियो भैया कराए लो, हम ही मंगनी मांगी थे तहार हरदम। और तुहसे कह दाई कहे है सलोनिया पापा कि तू मंगनी केहू मोटरसाइकिल दिया ना करो, जतना मंगनी दिया तो उतना हाली हाली सर्विसिंग मांगत है मोटरसाइकिल। का कही भैया? अरे मर्दे सामी, हमरे मेहरारू के जोर जोर पेट पिरात है, तब मांगे आना ना, मंगही ना आए तो ऐसन जाने होइत कि ऐसन जवाब मिली तो हम झांकित ना। अच्छा, ये हमा मेहरारू के बात आई गए, तब तो ये मोटरसाइकिल देख तैयार होइ गए। हे फाजिल बाबू, हमा लागत है तोहरे मेहरारू के राखे, हाँ, तब दवाइया करवा के जरूरत मोटरसाइकिल देख तैयार होइ गए। बाप रे बाप, अरे खरहरी बाबू, ई का कहत ही हो तोहरे मेहरारू? अरे मर्दवा, मने देखो तोहरे सामने कीचड़ उछालत ही, सीधा हमार इज्जत पानी उतार लेत ही, गाँव मनई सुनिया काव कहिहैं, ये तो हमरे मेहरारू के बदनाम कइ दिहैं। का यार, तू जवार भरे मेहरारू का बदनाम करे लपटियानी हो? हाँ, तो कौनो गलत नाहीं कही था फाजिल भैया, मानो चाहे ना, कौनो बात है, तब ये देख जुटते तैयार होइ गए हैं। ये भैया फाजिल, हम बाबू माफी मांगी था इनके तरफ से। अच्छा यार, माफी ना टाफी, गलती कइ देन तोहरे मुहारे पाक, जाई तो केहू का और देखब, जान सुन के आ रहन कि नाही नाही करबो। तू देबो करो तो दादा, हम नाई चाहिए, मने हम अपन मेहरारू बदनाम करवाइब? देखियो, का उपाय तू, हाँ? ऐसे कुल कह के दूसरे का। का भा भैया खरारी? कान का फाजिल आ रहे? कुछ ऐसे तड़की तड़का घत सुनान है बहसबाजी। और सबले ढेर है ललका जीजी बोलिया सुनान है जीजी। का भा हो? हैं? बोलते नहीं? आ जीजी है, ऐसा है। मोटरसाइकिल फादे लाने आए, जुरते उनके मेहरारू दवाई कराव देब तैयार होइ गए। और ना केउ पेट्रोल डरावे, ना कुछ, लाके ऐसे ठड़ियाए दिया था। और मान लियो जिज्जी, 100-50 का डराइन दिया, तो हऊ जौन कुल दुकनिया पर धय धय ऐसे गैलनवन मा लगट्टा मा बेचत ना है, पनिया मिला मिलाए, उ तेजबवा, मिलावटिया तेलवा, सस्तावा, उहे डार के कुल मिला न दइ दिया था। पेट्रोल पंप पे महंग तेल नाई। और जिज्जी, हाली हाली हमार मोटरसाइकिल सर्विसिंग मांगत है, ओमा नाई पैसा लागत है। देखत हू भौजी लोग, और मेन बात नाई बतावत ही, जेही केहू आइ जात है, तेका कहत ही तोहार मेहररुआ राख लिहा है। तो ई का होई गए रे बाऊ, बरम वरम तो नाई लपटियाए गए ललकी के? और ये का करेली भौजी लोग, गांव के मनइन का एक सामान नाई उठा के देवे देती हमें। ई तो बहुत गलत बात है, कबो भैया तोहरो काम लाग सकत है केहू से। नाही, ना दी के हम, हमार तूर फूंक के दे दे, हम एक दाई मांगे वाली होई, सब 20 दाई मांगे वाला हुआ। अरे ललका जिज्जी, ऐसा ना कहो दादा, कमवा कबो ना कबो सबसे लाग जात है सबका। आ चली रे दखिनैया, भाग चला से, दुई परानी के झगड़ा होए, हमा बोलहु लायक नाई है। हाँ दादा, मर्दे मेहरारू झगड़ा में किया जाए बोला। चलो निकर, तू निकर कहत हो। हाँ, अपन कटा मरा। का मुँह ताकत हो अब? लेडीज, हाँ, मदद करे में बहुत आगे रहत हो। मर जाबू तुहू जे वीडियो बनावत हतेहू। काहे से कि तोहरे लोग का सम्हारा बड़ा गाढ़ काम है। और कान कैसे सम्हारत हैं। एक एक मेहरारून का झेलक परत है। हे 24 घंटा घूंघट में है अम्मा हम रहब ना, मॉडर्न जुग को कनिया होई एतना सासत साहब ना। हे सास ससुर के आगे परदा में हमहूँ लुकाई काहे, खोई अपने मर्दा का कमाई लजाई काहे। ऐसा हवा बयार लइका सारम बैठ के खाब। का हो, ये हरिया भला भा तू कहाँ आवत रहे हो? यही हमरे पिछवा जौन टिनवा छावा है, वो हरिया दुइ ठो मेहरारू लहसुन गोड़त ही है गाँव। हाँ तो का भा, जाई गोड़ाई ली का? गोड़ाई ली नाई, राखे होबो तब जात रहे हो हरिया। बाप रे बाप, मने जीव कचाई गा हमारी, राखा है, राखा है, राखा है, राखा है। इतना सोझ तू हमें मर्द पाहिउ, और दिन भर में न जनी कितना जनी मर्द हमें तू बनाए डारेलू। हम थोड़ा ना बनाई था, बना था सबका तब का। जाई हम डोल जाई यहाँ से, तू खाई लियो, नाई कहूँ खाहू नाई पैबू तू, और हमरे अंदर का अगर मर्द जागा तो बहुत होई जाई। हाँ, बड़ा है, अंदर का मर्द जगावत है, जान परत है उठा के पटक दी है हम। या पतोहिया, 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 अरिया, अरिया ललकनी, या ललकी। का हुआ, अम्मा का जोर ते बोलावे लागू जैसे उठना बैठा चलन? अरिया मने ई बताओ कि वह दुई कवर खनवा भिनहवा बना खवाए देती हो, ओकरे अलावा हमें और कुछ चाही दिना भर कि नाई? अब का दिना भर चाही, खनवा खाए रहती हो, फिर रतिया खायो। अरे अइया नहीं का, ई बुढ़ौती के शरीर हुआ, जवानी के शरीर नाई हुआ। जवानी मा खून बनत है, बुढ़ौती मा नाई। जब लिलैबू रकम रकम का तब जियब। ई खनवा से थोड़ा ना जियब, थोड़े थोड़े देर पर बुढ़ौती में दिन भर कुछ ना कुछ बूढ़ा पुरनिया के दियल कराओ। जौने जूस पसावन पावा कराए, तनिक शक्ति लागे, तनिक आइब द्वार बाढ़े। तब पतोहिए आइब द्वार बढ़ावे वाली मशीन हुआ का? हमहू तो एक दाई खाए रही था बस। अरे अइया नहीं का, तू हमसे तुलना करती हो, तहार जवानी के दिया हुआ, तू जौने खाबू तौने तोरे खून बनी, हमरे खून बनी। तब क्या कहा था इतना दिन जियो, अब ऊपर जाओ। घबराओ ना अइया, ऐसा ऐसा तोहरे सथवा हुई, ऐसा तुहू केहू मनाई ऊपर जाओ। का भई अम्मा? देख रे बाबू, तोर मेहरारू एक कौर बना के भी नहीं दे देती बा, ओकरे बाद रात के दे देती बा, वही खनवे से का मतलब है? ना सोचत कि ताकस का चीज काट काट दिन भर बूढ़ा के अपने लाओ खवावा करी जने जिए। देखत हो, जान परत हम इन्हें जिया ले जाबे। अरे अइया नहीं का जियावा चाहो तो काहे ना जिया लेबू? दई दिया करो काट कूट के अम्मा का, खाए पिए, देखो हाफत आही, यहाँ तक कैसो ठाड़ी भई। अरे कोइला दनो जी जाई तो कुछ ना कुछ, कुछ ना कुछ देखो करा करी, तोहरे ना होत कि सुतारे घर में पड़ गई, इनके ई है, ऊ है, हई है, हऊ है। जब मरी जाबे तब मरे वही पर जिंदगी आई जाई। और जियत भर कुछ ना कुछ, कुछ ना कुछ बरपे करित, बढ़ोतरिये करित, ऊ काल मा रहतियो। ओ देखो बाऊ, हमसे जबरदस्ती लड़े आही अम्मा। रहे दो भैया, रहे दो, हमरे हाथे में पैसा है, 10 जने हमार सेवा कइनी है। हाँ, तू बिटियवन के यहाँ जात होबू। मरबू बस मरे है, छुट्टी पइबो। हमार बिटिया तनी गंवार नाई ही कि महतारी राख ले धन के लालची। सुलगौनू नहीं का हमार बिटिया सोचली कि नैहर बाढ़ है, हम जात है अपने नैहर। तब तो मामा उमक चानी होई जाई, दिया करबू हजार खाड़ो हूँ लोग का। हाँ तो का भैया, हमारा भाई हमसे छोट है, हजार खाड़ दिया करब तो तोर का जात है, काहे ना दी? हम अब्बा उठा ली था, बैग निकर दी था, जाई था नैहरे परी रहबा, जूस पसावन भाई लोग पियइहैं, खवइहैं, जियइहैं, का करे हम बिटियन के यहाँ जाई, बिटियन के यहाँ जाब तो ई मरी घट्टवा मरी कही जाई बिटियन के यहाँ। अब्बा एक हाँक कह दी तो भाई हमार दौरा आने आवे, सोचत है बहावल ही। देखियो कैसा अम्मा टुनुक के भगी, अब जात ही नैहरे। सुनो, सुनो, तू जानत ही हो कि अम्मा पिलसिन वाली मनई हो, पिलसिन पावत ही, और जोहलिक जी अम्मा, तोहलिक घर मा कुछ ना कुछ नवा नवा काम करी, और अगर मरि गए ना, तो तुहाँ अम्मा औकात मालूम हो जाई। हम बाऊ गई तो गई, हाँ, जाए दियो। तब भला भा जब बुढ़ौती में खून नाई केहू के बनत, जानत हो कि 50 साल के उम्र जब होइ जात है तो अतना खून नाई बनत, खून बढ़े के क्षमता देह में कम होइ जात है, तो के 20 से लइके 40 तक मा खून बराबर बनत है मनई के, तो हम खूने वाली मशीन नाई होइ जाबे। गई नैहरे तो जा। तो हमहू जात हई, हमहू निकर जाइत है आज से। तुहू हमें थोर नाय कचवाए हू, एन्हे राखे हो, एन्हे राखे हो, तकिया कलाम बनाए हू। तो जा, जा, माई पूत दुनो जने निकर जा, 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 जा। निभावे करब कैसो। अब घर छोड़ के भागे हम गुनाह है। जा, जा, जा सब है, हाँ? अरे बाबा, अरे बाबा, पेटवा बहुत पिरात है रे बाबा। अरे बाबा, हाँ। अरे दादा, जान परत है आगी का गोला बलियान है पेटवा में बाबा। अरे दादा रे, अब हम केका बुलाई? अरे बाबा, सोलनी बप्पो रिसिया के भाग गए। अम्मा रिसिया के चली गई रे दादा, दुखे सुखे ठाड़ी हो जात रही दादा, लगा तो कम से कम। लाओ चली दादा, देखी केहू मिलत तो ठीक रहा। अरे दादा यो। अरे बापा, ये केहू मोटरसाइकिल लाई चला, सुई भी लगवा दिया था। अरे बापा, ये अम्मा मरे छुट्टी है, सही सही, झूठा ना कही था। अरे दादा, ये हुआ, पिंटू बहू आई, पिंटू कही था, कही था कुछ और, मुँह से निकला था कुछ और। हे पप्पू बहू, हे। अरे हे बहिनी, तनी सुन ले, चली आओ लगा, बहुत पेटवा पिरात रे बहिनी, हे। अरे अचानक गैसवा बन गया है, आओ बहिनी। दादा, ये ना नाई सुनत ही, वो देखो ताक के मुँह घुमा ली। आय, ये तो हमार ललका बोलावत ही। ये दादा, लागत है जैसे कुछ पिरात है, निहुरी ही पेट पकड़े। खम्मा मा पकड़े खड़ी ही। जाब तो नाई चाहे जौन हुए। वाह, देखो कैसन कारत ही। चली आओ, चली आओ। जाब नाई तुम्हारो तब्बे नीक है। ना केहू खाथब जहर धरा, और ना काटी अंगुरी मूता दे मर जा अपने। मरत ही आज कुछ भा है मनो। अरे ये बादल बाबू, तनी ललका के यहाँ चला जाते हो। अरे पेटवा पकड़े खमिया मा, और मुँह वहाँ से कमिलान है, जुरान है, क्या क्या सिकोड़े ही, आ हमें बोलावत रही। किया हम? ना, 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 अरे हम कतई ना जाब उनके दुआरे मुहारे। तोहरे लोग का जाए को तो जाओ। मने वही दिन गए रहन मोटरसाइकिल आने अपने मर्दे से कहा थी दिहौ ना। और ये तने ना आई, काऊ कहती हैं कि फादिल के मेहररुआ के तू राखे हो। बताओ, हमार मेहरारू उड़ाए उठी कि ना उड़ाए उठी गाँव मा? हाय रे बपई, अरे हमहू बाबू एक दाईं बंके से लौटी रहन, और ओहरियन से उनका मर्दू आवत रहे, कहेन, "भैया चलो ही गाँव गड़े तक छोड़े होते हो, बड़ा घाम है, बड़ा हौहार बात है।" वो बेचारू जुरता उनके दया लाग कहिन, "चलो भौजी तो का बा, भौजाई महतारी समान होती, बैठो।" बैठ लिहन दादा, गाँव गड़े छोड़ दिए, कहूँ से पता पाई लाम नेर सुनी, कहती कि हमार मर्दा तुहर राख्या है, और गहन दूध आने जहर देवे वाली मेहरारू नाई हुए, तोहन दुधवा दिया तो कहूँ मेर करकच करी, हमें सुनावे लागी उल्टा सीधा दादा, हम भाग ठाड़ भएन। हाँ, तो उनका मेहरारू ऐसे बोल देती सबका। हम तो बाऊ नाई जाब। अरे, इतना बताए दिहू पप्पू बहू ना, हम इहो ना जानित कि आज उनका काव भा, काव नाई रोवत ही, गावत ही, खम्हा पकड़े। मनो खरहरी ना आई है का? वह तो मनम लाग है कि अगर होता तो जरूर कहूँ ना कहूँ लइ जाता। अरे, ऐसे पेटवा निहुराई, हाथवा धरिया, आओ, बोलावत रही है, जोरे, जोरे। आ चुपाई मारो, गमा गढ़ी के बात हो, जैसन होई तैसन देखा जाई, सुनाबे करी कुछ। अरे दादा रे, अरे माई हो, तख्तवा खटियावा तक नाई जाए पाए, नहीं वाले गान भुइयाँ। आइ गए सोलनिया के पापा। अरे मुँह में थूका नाई बनत है, मुँह सुखात रे बापा। अब बहुत कच्ची मछरी आज तड़पे न रे ददई। कैसे जान पायो कि ललका हमरे तकलीफ में? अरे ददई, अरे एक बैग जैसे बम में गोला, पेटवा मड़ुअर मड़ुअर पिराए लाग। ऐसन लागत है जैसे परान छूट जाई, कहूँ लइके चलो। अरे मने तू सबका छिनगाए रहती रहियो। आज यह पप्पू बहू दौड़ के फादिल बाऊ लगे गई हैं, ओकरे बाद फिर बाद मा इनके लोग कहीं नाई जाब, नाई झांकब, उनके दुआरी फिर पटीदार हुआ, गाँव गढ़ी मामला हुआ, पछता पछता के दोनों जने हमरे लगे फोन लगाइन, कहिन बाऊ चला आओ, तहार मेहरारू तकलीफे में ही, हमरे लोग के ऊपर एक एक ठो लांछन लगावा करत ही, नाते हमरे लोग के जाग मन नाई कहा था, तू ही चलाओ, देखो कौने तकलीफे में ही, का होई गा है। हम तो जुरते इनके लोग का फोन में टोकन कि नाई, हमार तो नाई आओ मन कहा था, लेकिन इनके लोग कहिन अरे बाऊ चला आओ, ना यस करो। अरे भैया फादिल, हम्मा माफ कर दो भैया, तुहे मोटरसाइकिलिया नाई देवे दिहे रहन ददई। अरे ददई हो, ऐसा तोहरो मेहररुआ तड़फत रही होई वही दिना, जब कह दिए रहन कि नाही, नाई देबा। है पप्पू बहू, तुहू माफी दे दो हम्मा ददई, तुहू हमरे बड़े कामे आयु। कम से कम फादिल भैया से फोन लगवा के हमरे सोलनिया के बप्पा का सूचनवा दियो दादा, जानकरिया पाए तो आए तो। हाँ तो एका जान लो कब कैसे काम लाग जाए, कोनो पता नाई है। सलोनिया के पापा, हमा माफी दे दियो, हम तुहा बहुत गलत जानत रहन, लेकिन तू बहुत नीक हो। हमा इतना बढ़िया मरद मिला है। जाओ अम्मा का लिया लाओ। अच्छा रुक जाओ, अपने ऑफिसिया के मनैया के लगा फोनवा करी। उनके पिताजी पेट के दवाई के बड़ा कारगर डॉक्टर हैं। Hello, hello, hello. हाँ, हाँ भैया, पहचान गए हो? अरे काहे ना पहचानबो, ऑफिसिया में हमरे साथे काम करत हो मर्दे। सुनो ई, अरे तोहरे पिताजी हाँ? हाँ? खोले हाँ? डॉक्टरिया? अरे हमरे मैडम का पेट बहुत जोर जोर पिरात है यार, लागत है जैसे बचबे नाई करिहाँ। मुँह वहाँ सुखान है, कहती थूक नाई बनत है। चला आई तोहरे पिताजी कहते ठू इंजेक्शन तुरंते तत्काल मिटावे वाला रखे रहत हाँ, बड़ा फायदा करत है, सुने ना। अरे बाबू, रहाई दियो, रहाई दियो भैया, रहाई दियो, गउँवो गढ़ी कहत हाँ। अरे भैया, अरे हम माफी मांगी थे अपने मेहरारू की तरफ से। अच्छा छोड़ो भी कुल बात भैया, मान जाओ। अच्छा ठीक है भैया, तब लइका आई था। चलो ठीक है, अच्छा। हाँ, हाँ, लाई था। का भा सलोनिया के पापा? काव कहे जहाँ फोनवा लगावत रहो ददई? अरे काव कहिया काव है, जब तू फोनवा एक दाई करे नाई रहे, हम कहे रहन तलवा ऑफिसिया में लगाई दियो, तब कहिन 1000 रुपया मोबाइलिया में डार दे, तो हम 1000 रुपया फोन पे या करे रहन। तब तू कहू कि ओकरे मेहरारू के दवाई करावे खातिर तू 1000 फोन पे करत हो, मालूम ओकरे मेहरारू के राखे हो, तो फोनो में तहार बतिया सुन लिहे रहे। तब से वह हरदम बेचारू कहा ना कि बाऊ ना तू हमरे काम आओ ना हम तोहरे, और हमरे मेहरारू तहार मेहरारू उड़ाई दी। अरे बपई, जे है ते हमरे वरहन दिया था, हम केहू कब कुछ नहीं कहब, हम अपने गलती का एहसास होई, गामा लइका चलो जल्दी ना हम मरी जाब, मेहरारू साथ धोए बैठो। लई जाओ, लई जाओ, ये खरहरी भैया दियर ना करो ना, पेट के मामिला हुआ मर्दे। हाँ बाऊ, बहुत अच्छा किहो तोहरे लोग, कम से कम यानी कि अकिलिया का तोहरे लोग का अकिलिया ना आई रहा। नहीं तोहरे लोग अगर ई सोच के बैठ जाते हो कि हमरे लोग के कामे ना आई तो हमरे लोग काहे कामे आई, तब तो जानो कुल नीले रहा, यही घर ही माई से तड़फ तड़फ मर जाती। अरे दादा, हाँ, सही कहा था सलोनी बप्पा, अरे बपई। ले जाओ, ले जाओ, ये खरहरी भैया, अरे दियरा ना करो, अब टाइम से पहुँचा हो तो का बिना ना बगदे, ले जाओ। हाँ, हाँ, ठीक कहू भौजी, लई जाई था।